अरे हेलो, अरे ननकऊ भैया, ऊ देखवार कब आवे वाला हन? हाँ? अरे भैया, टाइम वाइम बताए देव, हाँ, ताकि बेसन ओसन घोरवाए के रखे रही बढ़िया से। नहीं अउते मान बेसन घोरवाए दे भैया, फुलबे न करे, हाँ। ब्रेड ओरेड एकदम चपकाए के रखवाए दे एकदम से बढ़िया से, एकदम गरमे गरम, हाँ। आलू मसाला एकदम तलवाए दे, दम आलू उमालू बनवाए दे, काजू कतरी मंगाए दे, हाँ। अब पहिले मंगाए दे, सिड़ाई जाई तो मजा ना आई खाने में। ठीक बा, ठीक बा, कौनो बात नहीं। हाँ, बस 10-15 मिनट पहुँचे वाला है। हाँ, आपके पास फोन करे रहन। अच्छा, अच्छा, चौराहा पे पहुँचा है। हाँ, अरे तो केहू के नाम बताए दें, हाँ, बनवारी पूछ लें बस, अंगुरी पकड़ घरे तक पहुँचाए दें। हाँ, अब हम चौराहे से आवा है। हाँ, आवा, आवा, आवा। नमस्कार, नमस्कार। अरे कल्लू, अरे बेटवा इधर आओ। जब तक तोर बियाह न होई तब तक हमरे झिनको के न होई। हाँ, अबे ओकर उमर नहीं बाटे। अरे बेटवा इधर आओ। का बे बड़के पापा, सुबेरवा सुबेरवा यार गला फाड़े हो, नरियात हा, हाँ? अरे यार, तोहका हम साँझन के कहे रहे कि तैयार होइ जाए एकदम नहाए धोए के, हाँ? त अबे तक तैयार नहीं भए। ऐसा है, ठंडी में निपुरे के नाही बा, समझे के नाही? नहाबे करबे जब घाम होई कौनो दिन। अरे देखवार आवत हैं, जा फटाफट नहाए धोए के तैयार होइ जा। और हाँ, जा देख, तैयार भोग ना, नाश्ता वास्ता एकदम तैयार कर दे, बस 15 मिनट पहुँचे वाला है। अरे बड़के पापा, पहिले काहे नहीं बतायो? हाँ, अरे ओका बरे तो हम गंगा स्नान करके चला उबे रहन दौड़ के। हाँ, जल्दी से आवत है हम। बढ़िया से क्रीम पाउडर वाउडर, बढ़िया फेस वाश लगा के मुंह धोइ ले। हाँ, अब की बार भी आता ही हो, जैसे हम गोहराउब वैसे आ जाए। ठीक बा, ठीक बा, जब गोहराउबा तब आउब ना। हाँ, हाँ। कैसे हुए बार तई होइ जात बियाह बस। सारे यहाँ गाँव में बियाह कटवा बहुत हैं। हाँ, कौनो न कौनो जाथिन खोद देथिन। अगर पता चल गया तो कहत ही मुर्दा ही गड़ाँस काटब। अरे सुनिए तो। का है भैया? ये बनवारी जी का घर है? हाँ, हाँ, हाँ। अरे वो ननकऊ भेजे हैं हमको। अच्छा, लगत बा भेज दिए हैं। ये या देखवार। लेकिन अकेले ही आए बाटे, कौनो बात नहीं बा। आइए, आइए, बैठिए, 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 बैठिए। बातचीत तो होते रहेगी। अरे कल्लू, अरे पानी डाना लिया बेटवा। देखिए, देखिए, पानी वानी मत मंगाइए, हमारे पास समय नहीं है ज़्यादा। हाँ, बस मैं दो बात आपसे करना चाहता हूँ, बस दो बात क्लियर कर देता हूँ। हाँ, बस, हाँ, मैं वैसे कहीं पे पानी वानी नहीं पीता हूँ। हाँ, ये हमारे नियम का खिलाफ है। अरे, आपो कौने जुग जमाना में पियत हन? हाँ, आजकल केहू के पावे तो केहू के लूट खाई जाए, आप अबे तक उ जमाने का बात लेके बैठा हन। अरे, पानी दाना खाएं। अरे, रुकिए, रुकिए, बातचीत तो होता रहता है। अरे कल्लू, लिया भैया पानी दाना। ले, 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 पानी पिए, पानी पिए। अरे कल्लू, नमस्ते करो, नमस्ते करो। नमस्ते, नमस्ते। ऐसा है कल्लू बेटवा, जा फटाफट सारा प्रबंध करा, भैया के देर होत बा। हाँ, ले, ले, नाश्ता पानी करें। हाँ, बढ़िया कलाकंद, पता रहा ना हमका कि आप आवे वाला हन। हाँ। अच्छा। भाई साहब, आप ये देखे लड़के को, हाँ, यही है लड़का, कल्लू प्रसाद नाम है। हाँ, बहुत ही गुणवान है। हाँ, और इसके 15-20 बीघा खेत है, आम का बगिया है, हाँ, सब संपन्न है, मशीन उशीन है, सब है, आदमी लगे रहते हैं, काम धाम करते हैं, हाँ, इकलौता है, हाँ। अच्छा, अच्छा। और सुनिए, सुनिए भाई साहब, ये आप कुटिया में मत जाइए, ये तो फार्म हाउस है, फार्म हाउस, हाँ, देख रहे हो ना, इधर कहीं घर द्वार नहीं बना है, हाँ, ये फार्म हाउस है, यहाँ हम लोग बस ऐसे ही आते हैं, हाँ, दिन काटने के लिए, छुट्टी मनाने के लिए बस। बाकी बड़ा घर तो एकदम डेंटिंग पेंटिंग वाला गाँव में है, हाँ, गाँव में। अभी थोड़ा देर बाद चलते हैं, गाँव में दिखाते हैं, हाँ। ये तो बहुत बड़ा जमीन का टुकड़ा है हमारा बाबा दादा का, हाँ, तो ऐसे ही कुटिया बना दिए हैं, यहीं पे छुट्टियाँ मनाते हैं, हाँ, और गाँव से बहरे आके थोड़ा शांति रहता है बस। बाकी और घर द्वार तो वहाँ पे है हमारा, हाँ। अब यहाँ पे कुछ दिन बाद होटल वोटल बनेगा और क्या, या तो अगर हाईवे चला जाएगा तो पेट्रोल टंकी बनेगा और का। अच्छा, अच्छा। पानी पिए, लेट काहे करते हैं? अच्छा, अच्छा, पानी पी रहे हैं। ऐसा है भाई साहब, सब कुछ हो गया, पानी ताना पी लिया। अब ज़्यादा मैं पानी वानी नहीं पीता, कहीं पे नाश्ता पानी नहीं करता, हाँ, नियम के खिलाफ है। और सुनिए, बस हमारा दो सवाल का जवाब दे दीजिए, बस मैं चलता हूँ, हाँ। अरे इतना जल्दी का है? अरे रुको, रुको, जवाब सवाल सब होई, हाँ, लेन देन हर चीज होई, हाँ, चिंता मत करो, हाँ, लेन देन वाली कौनो बात है ये नहीं बा, बस पक्का होइ जाए बस एक बार, बस। अरे ई का, ई का, ई पोथी पत्र रखो, हाँ, रखो, रखो। अब आइ गए हो दुआरे, बातचीत तो होते रही, हाँ, बातचीत तो होते रही। पहले नाश्ता पानी करो बढ़िया से, दुआरे आए हो, खाली ऐसे न जाए, रखो पोथी पत्र। अरे कल्लू बेटवा, लइ आओ, लइ आओ, जौन घरे होई, बना होई, कच्चा पक्का लइ आओ, भैया के देर होत बा। अरे, अरे, तू चिंता मत करा भैया, अब आए यहाँ तो तोहूँ के बात करे के बा, हमहूँ के बात करे के बा, तोहसे ज्यादा जरूरी हमहीं के बा बातचीत करे के, और का? अच्छा है, हमारे पास टाइम नहीं है, बस दो बात करो, हमको क्लियर करो, बस मैं चलता हूँ। हाँ, और कई जगह जाना है। ए, यह जगह बातचीत होइ जाए तो और कहूँ जगह जरूरत ही ना पड़े तोहका। हाँ, बस यही आखिरी है आपके। देखिए, ऐसा नहीं हो सकता है, और जगह तो जाना ही पड़ेगा। ऐसा है भैया, कौनो दिक्कत परेशानी नहीं है, अपने पास धन संपत्ति अथाह है। हाँ, खाए पिए टनाटन रहो। हाँ, चिंता का कौनो बात नहीं है। ई सब का उठाए लेत हो, कापी किताब? रखो, रखो। अरे भैया कल्लू, ले आओ जौन कच्चा पक्का होए। अरे एका हटाओ, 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 तब रखबो कि यहीं मुड़वे पे रखबो? अरे भाई साहब, पहले दो बात कर लीजिए। ऐसा है, समोसा खाए, समोसा खाए, नहीं ठंडाई जाई ठंडी में। हाँ, लो, दूसरा आइटम लिया फटाफट। देखा भैया, खाए पिए रहबा तबे हम तोहरे दुआरे आउब तो तुहूँ हमका खवाओबे पियोबे, वही हिसाब से दान दक्षिणा देबो। हाँ, वही हिसाब से दान दहेज देबो। हाँ, और बाकी दान दहेज के बहुत बहुत खिलाफ है भैया। हाँ, लेकिन अपने मर्जी से अगर कौनो, हाँ, दहेज वहेज दे देबा, हाँ, तो भैया वो तोहार लड़किन यूज करे, हमका का। एक मिनट, एक मिनट, आप क्या बात कर रहे हैं? हमें समझ में नहीं आ रहा है। हाँ, ये दान दहेज, ये सब क्या? अरे, आप ये हमारे लड़का को आज देखने आए हैं ना, आप देखवार हो? अरे, हमारे समझ में नहीं आ रहा है, कौन सा देखवार, कौन सा लड़का? अरे, आपके ननकऊ भेजे हैं। हाँ, ननकऊ प्रधान। ननकऊ प्रधान? अरे हाँ, हाँ, अरे कब से आपसे बोल रहा हूँ कि हमको कहीं और जगह जाना है, और जगह जाना है, और जगह जाना है, तो आप बोल रहे हैं कि बस यहीं से आखिरी है। अरे हमारे समझ में नहीं आ रहा है, आखिरी कैसे हो सकता है? हाँ, अभी लिस्ट में पूरा 80-90 आदमियों का नाम है, सबका जांच करना है। हमको ननकऊ प्रधान भेजे हैं, बोले हैं कि जाके बनवारी लाल को चेक करो, वो मड़ई में रहते हैं, झोपड़े में रहते हैं, चेक करो और उनको कॉलोनी पास करना है। अरे बाप रे, गए, गए, सब धान पैरा में होइ गए। अरे बाप रे, सही में यार, गए, कॉलोनी मिले वाली रही, बड़ी बड़ी फेंक दिया, अमीरी दिखाई दिया, गई कॉलोनी। हम तो समझे यार, देखवार है, ई अधिकारी निकल गया, हमरो गलती नाहीं, कब से ये कहत रहन कि दुइ बात कइ लो क्लियर, हम चला जाए। अरे बाप रे, मिस्टेक होइ गई, गई, गई कॉलोनी हाथे से। हाँ, बनवारी जी, वाह। प्रधान जी तो हमको लिख के दिए थे कि बनवारी जी बहुत गरीब आदमी हैं, हाँ, उनको सख्त जरूरत है आवास का। हाँ, आप जिस हिसाब से हमारे साथ बिहेव कर रहे हैं, हमारे साथ व्यवहार किए हैं, उस हिसाब से तो लगता है कि आपको आवास की कोई आवश्यकता ही नहीं है। हाँ, ऐसा है, मैं आपका नाम काट देता हूँ, चलता हूँ। अरे रुका, रुका, रुका साहेब, रुका, काहे नाराज होइ जाते हैं? ए साहेब, ए साहेब, अरे देखवार आवे वाला रहन, एक मारा लंबी लंबी फेंक दिया, यही सब चौराहे पे नाश्ता मंगाए रहे। बाकी साहेब, बहुत बहुत गरीब आदमी है, यह जान लो, सबेरे खाए लेई थे तो भियान सबेरे बरे जुगाड़ करे के पड़त है। और का, अरे भाई बहुत उधार बा, भीखो कबो कबो मांग लेई थी। अरे साहेब गरीब आदमी है, अरे हमका बहुत सख्त जरूरत है आवास के, ये समझ ला। हाँ, 5 किलो सरकार राशन देत है तो कैसो महीना भर चलाई थी, ये समझ ला। हाँ, अरे एक टाइम तो पानी पी के रह जाई थी, जाना था पानी आजकल पैसा मिला था, मोल मिला था। साहेब गलती होइ गई। ऐसा है बनवारी जी, हमारा नौकरी मत खाइए। हाँ, हम नौकरी पेशे वाला आदमी है, अगर हम गलत कर दिए ना तो हम घर पे बैठ जाएंगे, हमारे बच्चे भूखे मर जाएंगे। हाँ, इसमें मैं लिख रहा हूँ, बनवारी जी बहुत बड़े आदमी हैं, जांच में पता चल चुका है। अरे साहब, साहब, ऐसा मत करें, ऐसे मत करें, देख लें झोपड़ी बा। नहीं, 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 अब कुछ नहीं हो सकता। ऐसा है बनवारी जी, हम तो छोड़ दे रहे हैं दया करके। हाँ, नहीं तो तुमको तो 420 का केस लगाकर अंदर डलवा देना चाहिए। हाँ, तुम सरकार को चूतिया बनाते हो, हाँ, सरकार को ठग रहे हो। अरे साहब, साहब बहुत गरीब आदमी है, ऐसा ना करें, लिख दें कि बनवारी जी बहुत गरीब हैं। अरे देखा था झोपड़ी बा, ये झोपड़ी है। हाँ, अरे साहब। कुछ नहीं हो सकता। बड़के पप्पा, अब का, कौन नाश्ता ले आई? ब्रेड पकौड़ा तैयार बा, एकदम बढ़िया नमकीन खस्तादार पुलाव, एकदम पनीर, मटर पनीर बनवा दिए ही। हाँ, खाना खावा जाए कि नाश्ता होए? अरे यार चुप रहो, ए देखवार ना होए, ए अधिकारी हैं जांच करे वाले, हाँ, आवास के, कॉलोनी पास करे वाले। हाँ, सब ले चले जाए भर, उधार बाड़ी करे। वाह बनवारी जी वाह, दुनिया यहाँ एक रोटी के लिए तरस रही है गाँव में, हाँ, और आप हैं कि इतना महंगा महंगा नाश्ता, इतना पुलाव पनीर, हाँ, मटर पनीर, इतना ऐसा ऐसा खाना खा रहे हो, हाँ, सरकार को चूतिया बना रहे हो, हाँ। अब एक बात भी बोले हो तो मैं ऊपर के अधिकारी को बोल दूंगा, हाँ, लेटर लिख दूंगा, 420 के केस में अंदर चले जाओगे, हाँ, सरकार का पैसा खाने के चक्कर में, समझे कि नहीं? हाँ। अरे का भा बड़के पप्पा? अरे भवा का यार, अरे उ देखवार नहीं रहन, उ है कौनो अधिकारी है, हाँ, कॉलोनी जांच करे वाला रहन, गलती हमरे है। कब से उ कहत रहन, दो बात कह लो, दो बात कह लो, हमका और जगह जाए के बा, हमका और जगह जाए के बा यार। ऐसे मति भ्रष्ट होइ गई रही देखवार के चक्कर में, तोरे बियाह के चक्कर में सब गुड़ गोबर होइ गए। एक ठे कॉलोनी मिले वाली रही, प्रधान के लगे बंदूक लग गए रहे। हाँ, कैसो कैसो कह के कॉलोनी पास करवाए प्रधान से, लेकिन जांच में गड़बड़ाए के बा। अरे बाप रे गवा, अब प्रधान लगे जाए, हाथ गोड़ जोड़ी, कैसो मनाए ले, लेकिन प्रधान के मान के है ये नहीं, घूस नहीं लेता ही। तो हमार बियाहवा? बियाहवा तोहर गवा तेल ले, हियाँ कॉलोनी चली गई। हाँ, हमरे सर पे से वो छत आवे वाली रही, वो छत चली गई। हाँ, जाते ही प्रधान लगे देखे तो कुछ होई। का जरूरत रही लंबी लंबी फेंके के? लंबी लंबी फेंके के चक्कर में कॉलोनी चली गई। हाँ, पता नहीं बियाह होई कि ना होई।